का अरे बताई? अब तुहका समझावे के चाही कि और भड़कावत। अब समझाई तो है भैया, पाने बाजार लागी। हे। का हुआ? बान्ह भयो? हाँ, बान्ह भए, बताओ। तोहरे लाडले साहब कहाँ गइन हैं, जानत हौ? हम्मे का पता कहाँ गए, कहूँ घूमत टहरत हुई। हाँ, तुका जानत जरूरियो ना है, तू कौनो बात नाहीं जनतो, नीक चीज नाहीं जनबो। का भा बतइबो? गउँवा में भात यस चुरत है कि वह गए है दूसर मेहरारू लावे। अरे भाई, उन्हें दूसर मेहरारू कहाँ नसीब ही तोहरे होते हुए। तो तू मना नहीं कर पावत हो? जब हमसे बताए के जा तब तो मना करीत भाई। तो फोन लगा के मना करो कि घरे आवे, कुछ नहीं शादी ब्याह करे के है, ना मेहरारू लावे के है। हाँ। स्विच ऑफ आवत है। लियो, तो पक्का है मेहरारू लइके आई। अरे मेहरारू लइके आई तो का भा यार? शादी ब्याह भवा रहा। हाँ तो? इतना दिमाग लगाए ना तब जाके छुड़वाए पायन है और फिर उ गवा लावे। ओ तेरी, तो दिमाग ही हम ना लगाए पायन ने। तू ना लगाइबो, नीक जगह में ना लगाइबो। कहे के मतलब उ लइके चला आई मेहरारू, काल के दाईं लड़के बच्चे होइहैं, हिस्सा हसिया उनके कुल का होइ जाई। तब, और नाई रही वही तो अपने ही लोग का सब होई। अरे, लेकिन ई तहार दिमकिया है भाई, हमार दिमकिया ई नाई कहत है। तहार ना कही, ठीक है? उन्हें मना करो कि मेहरारू नाई लाओ बस। मना करी? हाँ। जब फोनवे नाई पकड़त है, तब कौन मेर के मना करी? चलो, अबहीं नाई पकड़ा, कब्बो तो पकड़ी, अब्बे पकड़ी, 1 घंटे के बाद लगायो। चलो, ठीक। कौ दिन भर स्विच ऑफ ना करे रही है। आओ, घर आए के बा। और सुनो, कौनो चीज के मन मा अपने संकोच ना रख्यो, ठीक है? हमरे घर वाले बहुत बढ़िया आदमी हैं। अरे हाँ, हमरा अम्मा पकावल वैसे कई दिहिन ही। अरे भाई। भेज दिहिन ही, नाई देखिन ही कि कौन मेर घर के परिवार है, कौन मेर नाई। अब आइ गए हो, तू अपने ही देखे, अपने अम्मा पप्पा के यहाँ अपने जाए के बतायो कि हाँ, कौन मेर है, ठीक है? तू बिंदास रहो एकदम, हमरे भौजाई इतना बढ़िया है, तुका बहिन निहायत मनिहैं, ठीक है एकदम। अरे तो हमहू दीदी निहायत मानब उन्हें। हाँ तो बिल्कुल एकदम वैसे वो करे, वो भैया वैया हमरे बहुत एकदम सीधा। खाली गाँव हमरे उखमजी आदमी है, तो तू गाँव में कोई से मतलब न रख्यो। ठीक है, और का, निकल जब घर के मनई सही रहे तो बाहरे का उगवत लागी। वही चीज है भाई, जैसे बहुत जने भड़काव में आए जात है ना, मेहरुआ बतावत है इनके घर वाले यस हैं, वस हैं, दुनियादारी बताओ, उसकावे वाले बहुत जने रहत हैं। हाँ, कि मने कौनो मेर भाग जात तो ठीक रहा। अच्छा ठीक है, रहबई, धीरे धीरे सब पता चल जाई। हाँ ठीक है, ठीक, चलो। आओ, आओ। बाबूलाल। नमस्ते भैया, नमस्ते। खुश रहा, खुश रहा। नमस्ते कह लो भैया। नमस्ते। खुश रहा। के हो? मालकिन हमरे। मालकिन तोहरे? हाँ। अरे तो थोड़े नीचे कह लो भाई, घूघूट थोड़े नीचे कह लियो, संस्कार सिखाओ भाई। अरे जानत ना है भैया, बाहरे का रहवैया। अरे अच्छा, अच्छा, तब कौनो बात ना है। हाँ। तो पैदल ही चला, फोन कर देते तो टैक्सी वैक्सी बुक करवाई दी। टैक्सी ऐसा नहीं है, सड़कें पर करे ना। अच्छा। हाँ। बतायो ना एक फोटो कि भैया ऐसा कदम उठावे जाई थे हम। कौन दिक्कत है, अपने कहत रहो कि भाई दो रोटी कौनो मेर तोहार सहारा रहा है। अरे वो तो हम कहते रहन। चलो ठीक है, मने तो घर द्वार इनके ठीक ठाक है? हाँ, बढ़िया बना। राजी खुशी से भेजिन ही घरा वाले कि मने भगाए लाया? नाही, इनके अम्मा पापा अपने मर्जी से भेजिन। अच्छा, अच्छा। तब? तब ठीक है। वैसे दुल्हनिया ठीक लागत ही हो। हाँ, तब ठीक है। भाभी ही घरा? हाँ, हाँ, भाभी तोहरे घरा ही। ठीक है, ठीक। तब जाइत है, कहूँ जात रहे हो का? हाँ, ये जात रहे चौराहे पे यहाँ। हाँ। देख लिया, अगर खाद वाद आवा हुए तो लाए के, ओकरे बाद में यहाँ बोई दी गहुआ में यहाँ। ठीक है, ठीक। और हम तो कही तो कथा उथा सुन डारी। अब कथा तो सुनिन डारो भाई, नहीं, नाहीं ठीक परत है, नवा मेहरारू ही। हाँ, हाँ। तब कथा सुन लियो, और नहीं पैसा कौड़ी होए तो भागवत बैठ जाओ। ना, भागवत का बैठ जाए, वैसे खवाए दिया जाए, कथा उथा सुन के अड़ोस पड़ोस वालन का खवाए दिया। चलो ठीक है, जाओ अपने भाभी से मिलो। भाभी नमस्ते। नमस्ते दीदी। नमस्ते। मलकिन हमरे। ठीक है, ठीक है। तब कैसे ले आयो? कुछ बतायो, बतायो नाही। का बताई, तोहरे सब कहत रहे कि एक, मतलब, देवरानी रहती तो मजा आवत, तो हम कहन कि भाई ले आई। चलो ठीक है, बहुत अच्छी बात है। मने कौनो दिक्कत तो नहीं भा है? कौनो दिक्कत नहीं भा। कहाँ से लेके आए? बहुत दूर से लाए। हाँ। हाँ। घर वाले से कौनो दिक्कत नहीं है? कौनो दिक्कत ना है, उनका अम्मा पापा अपने मर्जी से भेजिन। हाँ। हाँ। ठीक है, चलो घर में और का। ठीक है, ठीक। हाँ। आओ। पानी वानी दे दियो कि हम्मा आवे के परी? नहीं, नहीं, ठीक है, ठीक। पंचर है लागत है साला। है। का हुआ? तू देखेउ कि नाहीं देखेउ? के का? के का? जवन हम सोचत रहेन, उहे भा, देखो मेहरारू लइके आवा। हाँ, लइके आवा, बड़ी सुंदर मेहरारू ही। अरे, कनवा पर का ऐंठ दिया तोहार हम, बड़ी सुंदरी सुंदरी बतावत हौ। अभी का भा तुमका? सुंदरता देखत है, हुआँ कुल बिलान जात बाटे, सुंदरता देखत है। का बिलान जात है, हम नाहीं जान पाइत है। कुल हाथे से निकरा जात है, तोहरे समझ में ना आवत है? आवत है समझ में भाई। कौन मेर आवत है? अबे तो सुंदरता देखत हौ। तब अबही पहुँचिन ही, तुरंते कहि दी कि इन्हें छोड़ि आओ। छोड़ि आओ। कौनो पै निकारो पै, ओकरे दुल्हनिया मइहाँ, बाबूललवा मइहाँ, दोनों परानी मइहाँ झगड़ा करवाओ, ऑटोमेटिक छोड़ के भाग लेहैं। तो कौनो दिमाग नाहीं बतावत है, सुंदरता तो बतावत कौनो है। दिमाग तू लगाओ ना। लगाओ ना, अब लगावे के परबे करी। दीदी। का हुआ? कंडा उल्टत हिउ? हाँ। खाना में का बने? खाना वाना बाद में बनी, बैठो तनी तो। ओहे कंडवा पइहाँ? अरे यार, बैठो, तुमसे तनी दुई बात करे के है, बैठो। बताओ। ई हम कहत रहेन, कहियो तुमसे पूछेन नाहीं, तोहार परिवार में कितना लोग हैं? तीन ठो बहिन हैं। हाँ। और एक ठो छोटा भाई है। अच्छा, अच्छा। और बाप महतारी हैं बस। हाँ। तो मने घर परिवार सब ठीक ठाक है? हाँ, सभे ठीक ठाक है दीदी। कहत रहेन कि हमार देवरा तुमसे कुछ बताइस है? कुछो तो नाहीं बताए, निकल आए, बताए रहे कि भैया भौजी ठीक ठाक हैं और सही हैं सभे। अरे भैया भौजी तो ठीके ठाक हैं, लेकिन उ नाहीं ठीक है। नाहीं ठीक है? तब का? वो का है? तुमसे कुछ बताइन नाहीं है? अपने बारे में तो हमें कुछ नाहीं बताइन ही। हाँ। अरे उनका एक शादी और भवा रहा। एक शादी? हाँ। तो हमसे शादी ब्याह के बारे में नाहीं बताइन ही। तब ना बताए होइहैं, उनके शादी भवा रहा, उ छोड़ के चली गए है। हाँ। तो काहे छोड़ के चली गई? अब रहा होई भाई कौनो कमी, हमसे बताइस ना है कि कौन कमी है। एक दिन ऐसे रिसियान उसियान नहीं, बस छोड़ के चली गई, कहिस अभी अइबे नहीं करब। अरे बाप, हमसे तो नाहीं बताइन ही, निकले हम पूछब इनसे। पूछू, अब कौनो रहा होई भाई दोनों जने में। का बताई, दिला उला तो वैसे टूट गए सुन के। अब हम का बताई, हम जानी जानत होबू। नाहीं हमसे बताइन ही, नाहीं हम भला होतेन, कब्बो नाहीं होतेन। तब? तब पूछे के रहा तोहरे लोग का। हम जानी ठीक ठाक है, अब जियरा से तो ऐसे लागत रहे, निकल अब अंदर दिलम के इनके हिला रहा, कोई हिला रहा? निकल अब बताई जान गए, निकल इनसे पूछब। अरे तोरे भलाई के लिए बताई दिहन है, हम सोची जानत वानत होबू, नाते बताई दिहन है। नाहीं जानत रहेन दीदी, भला बताई तो दिहु, अब उनसे हम बतवाबे तब पूछब ये कुल बारे में। पूछो, पूछो। लेकिन एक बात है। हाँ। पूछे कि तुमसे के बतावत है? बताई दिहु कि जान गयन है, गौवा में से के बताइस, हमें ना बताई, नहीं तो गुस्साई। ठीक है, ओके, तब्बे तो कहत रहे। हाँ। कोई कुछ कही भड़काई उड़काई तो भड़केउ ना है। अच्छा, तो उसे बात बताओ ये बतिया हमसे बताई निकल, हम समझ नाहीं पाएन कि का कहा चाहत है। हाँ, तो यह कुल बतिया है, ठीक है? कह दू हम जान गयन है इसे, और हमें बताइस गौवा में कि क्यों, हमें ना बतायु, ठीक है? ठीक है दीदी, तुहे नाहीं बताइब, हम रहबे ना करब अब इनके पइहाँ। अरे नाही रहो, कौन दिक्कत है, एक जनी चली गई तो कौनो दिक्कत ना है, रहो, ठीक है? ठीक है, और का? हाँ, लेकिन ये बात पूछियो। ठीक। हाँ, ठीक है, तब जाओ, जौन मन कही जौन बनाई लियो, हम उल्ट के तब आइत है। ठीक। हे राजा हरिश्चंद्र। का बे भैया? बैठ के का करत हो बाबू? कुछु ना, ऐसे घाम लागत रहत है, तो हमकन घमौनी कैली। अरे तो ठीक है, घमौनी कैलियो, खाद रखा है 2 रोज से। हाँ। ओका खेते में बोवे के है। तो बोए देबे ना। हाँ, तो ओका बोए दियो। और ये बताओ, हाँ। अपने मेहररुआ के यहाँ कौनो गुण ढंग नाहीं सिखायो? का होइ गो? वो 8 बजे यार सोए के उठत ही, तब तोहरे भाभी से पूछे जात ही कि आज खाना में काव बनी। ऊ अबहीं आदत नाय परा है ना, नैहरो में अपने वैसे सोवा करत रही। तो नैहरवा में चल जात रहा बाबू, हियाँ घरे ना चली, और उहो खास करके खदियरू घरे। तो हम बताए देबे भैया ना कि उन्हें कायदा कानून सिखाए दियो, नहीं हमसे बुरा केउ होई वही नाहीं भैया। अरे नाहीं, नाहीं, हम बताए देबे। जहिया विधवाई गए ना, वो अपने आप पर हम आई गए। वही दिन ना तहार भाभी बचाए पइहैं, और ना तू बचाए पइबो। मार डंडन ओढ़ाई दिया उन्हें हम। अरे नाहीं, हम बैठा हन तो तुहें मारे कौन जरूरी भाई, बड़ा बड़कवा। अरे तो ठीक है, वह बतिया हम कही थे भाई कि तोहरे समझाए पइहैं, अगर समझ जाए तो ठीक है, हमें कुछ ना कहे के पड़े। अरे भाई, 4 दिन आए भवा है तो 4 दिन में कितना सख्ती कइ देबो? हमरे कहे के मतलब है कि मजे मजे यहाँ सबके नई नबेली मेहरारू आवत ही तो घर से बहरे नाहीं निकरत ही। अरे अब नाहीं निकरत ही, जब नाहीं निकरे लायक रहत ही तब नाहीं निकरत ही, ठीक है? हाँ। अब वह दुलहिन बहुरिया नाहीं रहि गई भैया, हाँ। दुलहिन बहुरिया केका कहत हैं, जानत हो? केका? जब बियाह के लावो, हाँ। डोली से उतरे, परछी जाए, तब उन्हें दुलहिन बहुरिया कहत हैं। अरे ठीक। अब वैसे चली आई ही तो उन्हें दुलहिन बहुरिया का कही? अब उतना मान सम्मान दिए थे, कम नाई है भैया। अरे ठीक है, ई कवन बात हो भैया? देखो, हम तोहरे मेहरारू लड़कन के यहाँ मान सम्मान दीथे, तो हमरे मेहरारू लड़कन का मान सम्मान मिले के चाही भाई। तब दीत है, दीत है, मने कौनो कम कसर दीत है? नाहीं तो ठीक है, हम तो ओका कायदा कानून, हाँ, समझाई दियो बस, हमसे और ज्यादा बहस करे के जरूरत नाहीं है। ठीक है, और का? हाँ, अब जाइत हम चौराहे पे घूमे। ठीक है, जाओ घूमो, और का। का करत है भाभी? इहे बेथुआ उखाड़त रहन भैया। अच्छा, अच्छा। हाँ। ये हमें लागत है सड़वे चर गया, हम दो दिन ना आए रहन तीन घरा। चर नाई गा है। हाँ। यहाँ गहुए नाई जाम है, कान को मेर बोए रहे हो। अरे अब वो का बताई, हमें लागत है साला बिया खराब दे दिस। अच्छा, एक ठो बात बताओ मैं भौजाई। का? हमरे मेहरुआ से कौनो दिक्कत है? केका? जैसे तुहाँ ना है भैया का। नाही, कौनो दिक्कत नाही है। तब भैया काहे उल्टा बोलत है भाई? का कहि दिहिन भैया? कहत है कि कानून कायदा वका सिखाओ, 8 बजे तक सोवत ही तो भाई 6 दिन आए भवा है वका, तो केतना का जान जाई? हमरे कहे के मतलब ये है, जवन चीज ना जान पावे वका सिखाओ, अपना बताए दियो भाई, तब तो जान पाई कुछ। काहे अपने घरे उठत बैठत नाई रही? अब जानत ही ससुरे में आई तो उठ जाओ चाही, उन्हें गलती ना है, ठीक है? ना जान पाई। का? वो अपने घरा में यहाँ जानत हो, छोट रही सबसे। तो नाई करत उरत रही उतना काम, तो नाई जान पावत ही। ठीक है, समझाई दिया और का। हाँ, बाकी भाई वो मजे मजे सब सीख जाई तो सब करी। अब कुछ बतायो तो नाई हो? ना, कुछ ना बताएन है। हाँ, ठीक करो, ना बताओ, नहीं तो अइबे ना करत। हाँ, हम कुछ ना बताएन। ठीक है, जाओ घरे, हम समझाई दीथे, हम खोट ली तब आइत है। ठीक है, ठीक। हाँ। ठीक से आइडिया वाले गोहा है ना कचर जाई। हाँ, ठीक है, जाओ। का करत हन? अरे, लगावत रहनी एक जगह फोन, पकड़ता ही ना है। पकड़ता ही ना है? हाँ। का भवा? ऐसा आन ह तहरे लगन। अरे, का भवा, बताओ भाई। अच्छा, तुहसे पूछी थी एक ठो बात, सही सही बतायो। पूछो। तहरा और बियाह भई रहा कहूँ? हाँ, भवा रहा। तब काहे ई बात बतायो ना हमें? अरे भाई, जवन बात बीत गवा, वका लेके बैठे का मतलब? ये ऐसे का तहार भवा रहा ना, हमार तो नाई भवा रहा। तो तुका कौनो चीज के यहाँ तकलीफ है भाई, दिक्कत है? तो ई बात तो हमसे झुठाई काहे बोले, बतावे के चाही कि हम शादीशुदा रहन। अरे तो ना पूछियो ना हम बताएन भाई। तो हम थोड़ी जानत रहन कि तू शादीशुदा हो। अरे तो अब हमरे ना याद रहा, अतने खुशी में यहाँ सब भूल गया ना। अच्छा ठीक है, खुशी में भूल गए रहा, तो ई बताओ हाँ। कि काहे छोड़ के गई रही? उनके अंदर बहुत कमी रहा, ठीक है, वह 3-3 बजे तक सोवत रही। और कौनो काम कह दियो तो एको काम करे के राजी ना होत रही, सब गुर्रात रही। ओकरे बाद में हाँ, उनके अम्मा अप्पा उन्हें सबका, उन्हें जौन सिखावत रहे वह करत रही। तो भाई एक दिन हम वैसे गुस्सान रहन, बस हम गुस्सा में यहाँ कह देन कि सब नौटंकी दिखाओ को तो चली जाओ अपने नैहरे। तो कहिन जाइत है, मने हमें कल लड़के ना मिली है दूसर, बस हम भाई गुस्सा में कह देन कि ठीक है तू जाओ, बस वह सही में चली गई। इहे बात करती चली गई। यही बात करती चली गई और यह इतना कमीवा ना आए रहा। वो दूसरे से बतवात रहे। दूसरे से बतवात रहे। दूसरे से बतवात रहे तो हम कहन भाई का करे, अपनो जिंदगी बर्बाद करो, हमरो बर्बाद करो, जाओ उन्हें के साथे रहो। लेकिन हम तो जान पाहन कि ओकर कौनो चीज के कमी नाहीं रहा, कमी तहार रहा। के बताए दिया तुहसे भाई? कोई बताए नाहीं दिया है, हम जान पाए। अरे वैसे कैसे जान पाए जब तक कोई बताई ना? के हमसे बताई, हम जान पाए हन। तू जानत रहो कि हम जान वान न पाइबे। भाई, तू जब कोई के लगे बैठबो, कोई जे जानी, जे बताई, तब्बे जान पाइबो ना, वैसे तो ना जान पाइबो। तब ये अगर जानकारी इंसान का ना हुआ तो ई सच ना हुआ बात तो हम कैसे जान पाते? ऐसा कुछ ना है। हमरे घर में आप तो आए हो नवा नवा, ये बताओ, गाँव में है, कोई जानत है? अपने टोला पड़ोसी खाली जानत है। लेबे करो, जब हम जान गए तब तो गौवा में और सभे जानत होइहैं। अब तू आए हो तो तोहरे बारे में कोई जानत है? खाली आपन टोला पड़ोसी जानत है, दुइ चार घर बस। ठीक है कि हाँ, बाबूलाल मेहरारू लाए। तब भाई हमें कई दिन भय है आए। अरे आज 7-8 दिन जान जाई। 7-8 दिन होए के बाद तब्बो एक दिन में आदमी जान जात है। तो ऐसे घर का मैटर कोई कोई जानत ना है, झूठे लउआ बझउआ ऐसे लगावा करत। तो हमें इतना गुस्सा लगवाई दिया हो ना, अगर जान पौतेन तो हम औतेन नाहीं। अरे भाई, आई हो, तोका कौनो चीज के कमी होई तब बतायो, ठीक है? कोई के भड़कावे में है ना हो। हाँ। ठीक है, और का, हम जाइत हन। ठीक है, कोई के चाहे जौन बात हुआ करो तो हमसे बतावा करो। हाँ, ठीक है, बताइब, जाओ। आखिर ई बात के बतावा भाई, हमरे समझ में ना आवत कि हमार दोसर बियाह भवा रहा। ए, काहे बतिया सुनत ना है भाई, काहे भागे जात हो? का सुनी बतिया? अरे, सबके घरे इतना होत है, ठीक है, चुटुर पुटुर। तो हम ना रहबे ना तोहरे घरे। अरे, ये सब ना करो, चलो घरे और नौटंकी ना दिखाओ। का होत हो बाबूलाल? का हँसी हसारत करवावत हो भैया? अरे, रतिया में तब बोल दिया ना भैया, वह मुँह फुलाए हैं, गुस्सा नहीं, भागी जात। तो का करे बोले जात हो? अरे, अब सभे गलती करत है भाई, तो गलती करबो तो बोल दिहन तो का होइ गवा? अरे, अब पहाड़ ढकेल दिस रहा, वो कौन गलती किस रहा? कौन गलती किउ रहा? अरे बाबू, हम कौनो गलती नाहीं किया ना, हमार अम्मा लगाए रही फोन। हाँ। तो हम बतुआत रहेन, तब ये कहा थे कि ते कोई दूसरे से बतुआत हो। अब उल्टा सीधा नाजायज जब केहू से संबंध बनवइबो, कहबो कि हाँ, तू केहू से ना फंसी हियो, आय? तब गुस्सा लगबे करी। अरे तो भाई, 1-1, 2-2 बजे रात तक के बतुआत? के बतुआत है? अब उनके नैहरे वाले होइ सकत है सतियार रहे हुए, फोन किहा रहे हुए, तो बतुआए लिए देख चाहिए। यह आदत तहार अम्मा के रहा तबीयत खराब, तब लगाई। हाँ, इनका यह आदत ना है, ठीक है, यही की वजह से ना पहल की मेहररुआ इन्हें छोड़ के भाग गए। इनका बियाह शादी किहा रहे हैं, किहा रहे हैं भाई, लेकिन अब का अरे अब तू का समझावे के चाहे कि और भड़कावत? अब समझाई तो है भैया, पाने बजार लागी। चलो घरे चलो, चलो। हम घरे ना जाबे, तहर मार और गारी हम ना जाबे सहे, ठीक है, बहुत सही। अरे ठीक है, ना मारब, चलो। ना, हम ना जाबे घरे, हमरे पीछे अब तू ना आयो, ठीक है, हम रहबे ना करब। चलो ठीक है, जब तुका नाई रहे के तब जाओ, आपन कहूँ इत्मीनान से ना आपन दूसर बियाह शादी कइ लिहो, वही तहार उमर नाई चली गई ही। का सार कुछ कुछ किहा हो, मारा थपड़ा आँख निकर आई अब। जब तू मेहरारू नाई राख पावत हो तब का करे ले आवत हो झूठे? जाओ तू जाओ। कहाँ? अरे भैया, तू का करत हो, भड़कावत हो, और का मेहरुआ हमरे? भड़काइत है। अब तू का मनावे के तो तू जाओ मनाइ लियो, कपूर आरती लइके। मेहरारू लइके ना आयो, ठीक है? अरे दिमाग ना खराब करो, बहू चली जाए। चली जाए। देखो, 3 दिन से दिमाग लगा ही तब होइ पावा है। माने के परी तोरे पास दिमागो बहुत है। हाँ, तब का, लगौआ बझौआ तब से लगाए बझाए ही कि ऐसा नहीं, ऐसा तो है। फंसाए तो दिहो दोनों जन में झगड़ा। हाँ। अब वह का करे आई हैं, वह का करे लई हैं? वो अब ना आई हैं। चलो, खाना निकारो, खाई।